करी। अरे सुनत हू, पनिया लेके आबू? हम नौकरी चले, तू भगवती के लूटी हमका हुकुम डलावत है। अरे भगवती के लूटी, तू झूठ बोलत है हमसे। सोचा हम पढ़े वढ़े ना आए हैं, एमए बीए पास आई हम। आज वसूली करे में खूब मजा आए। हाँ। जब तक नाई पुलिस में भर्ती रहे, ये गौने के मनइया केहू हमका चिन्हबे न करे। जौनी के चली ना गरियावई, कौनो सामान मांगे जाई घरे ना तो फटकारई। अरे अब देखत है, जौनी के चलते ही गाँव वाले सलाम करत चलत हैं। हाँ। हाँ, हमका देखते मन थरथराए कांपत है। नाम सुने हमार जौन है कि एकदम गाड़ी में बत्ती लग जा सब। अब एकदम दहशत मच गया है पूरा गाँव में हमार। अब रावण चलते मऊ घरे अपने, हाँ? घरे? हाँ। ठीक है, चला फिर। सुना पहले। हाँ। बिहान सुबेरे ड्यूटी पे आ जाए अब। अब बिहान फिर गाँव में वसूली करे के बाटे। हाँ, ठीक बा। हाँ। जात है। ठीक है, ठीक है, चला। टाइम से आ जा भैया। बिल्कुल। अरे ए मंदोदरी, अई एक लोटा पानी लेके आवा, ड्यूटी से आई बाटी। अरे सुनत हू, हमका लागत है घर में खाए पी के सोवत होए। अबे एकर आदत गई ना आई ना। ई भट्ठहिया आपन खाना बनाए होए आ खाए होए। अब तो हम पुलिस बन गई, चलत ही देखी थे। बिहान हमका वसूली करे जाए के है गाँव में, चिकन लगावे के बाटे। हाँ। अरे मंदोदरी, अरे मंदोदरी, अरे, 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 रुको, रुको, रुको। हाँ साहब, हाँ साहब, साहब, साहब। कौन है हमारे घर में, का करता है रे? साहब, सामान दे आगे, छोड़ा साहब। अरे मंदोदरी, मंदोदरी। का भा? करे ई बताओ, हमरे गैर हाजिरी पे ई घरे में के आ जा? अरे कोयर बनावे वाली मशीनिया खराब रहे, वो ब्लेडवा लेके आए रहा, लगावत रहा। लगावत रहा तो हमका देखते मान, हमार आवाज सुनते मान, वो काहे भगा है? वजह से मैं तू ओका मार पीट देबा, तब वो भाग गा डराए। अच्छा, हमका लागत है जब से हम पुलिस बने तब से हमका सब डराए लागे। ये पूरा जिला भरे में हमका डराए लागे हैं सब। उ लगौते ना रहे, कहे तोरे रावण पुलिस हन, अब हमका आज मरे तक हम कहे चला हम बत्ती लगाए तू। अच्छा, अब वसूली कई के आई यही। अहे, यह देखत हूँ, मारे रुपये का। क्या बोला, हमका नहीं, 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 नहीं। और कौन चीज काम दे देना? अरे हाँ, तोहका दे जहिया चला अपने नैहरे उठाए एकदम पैसा कुल ना। हम तोहका सब जानते हैं। इतना पैसा तू का करबा? हट! का करबा? अरे जब ले नाई कमात रहे, आ जब ले रावण के चोला में रहे, तब ले तो बहुत डाहू हा, गोबर बहवाऊ हा, झाड़ू लगवाऊ हा, खाना बनवावा। अरे भैया बर्तनों हम ही माजी। आ आज कमाई लागई, वर्दी में होई गई, देखत है, ऐसा मांगत है। तू फटाफट खाना ले आओ, हम चलत ही। आ हमार पैर दबावे का है, हमका मीजे के बाटे, ठीक है ना? हम चलत ही। अब सबसे पहले पानी लेके आवा। पैसो देबो तब? का कहूँ? पैसा का नाम ले लो, बता देते ही। जब हमार मन कहे, तो तब हम तोका पैसा देबै, लेकिन उतना ही देबै, जितना सब्जी, मसाला, तेल का आई जाए। ठीक है, तू उतना ही दे देबो, तबो बहुत बा। हाँ, हम चलते हैं, सबसे पहले बकवास बंद करा, आ एक लोटा पानी लेके आवा, हमार गोड़ मीजे के बा। ठीक है। अब हमका पूरा गांव का, पूरा जिला भर में लोग डराता है। अरे मंदोदरी, अरे सुनत हू, पनिया लेके आबू? ला। जवन कही फटाफट करा, अब बता देत ही, अब वो दिन गवा, नहीं तू को उठाए के जेल में कइ देबै, एका जान लो। खाई खाई भैंस होइ गई, रच्चो ओका लान तो का। अब हम जवन कहब ना ओका सुना, हम कोतवाल ही, कोतवाल, मामूली सिपाही न होई। ला, पकड़ा, जा, खाना बनाए रहू, अब फट से खाना बना के ले आवा। देखे तो के आवत है? और कोतवाल? का भो? बहुत गजब है क्या? हाँ सलमान, का भो? अरे कमिश्नर साहब के साथ फोन करता है। जन अपने से तकदो ना करे रहे। ये जो गनों में चिकनी लगा रहे का? हाँ, हाँ, हाँ। का भा? यार, कन्नी अपने गाँव वाले का एप्लीकेशन कइ दी। चिट्ठी, तो आपन सब नौकरी गई। नौकरी गई? हाँ। अरे यार, नौकरी चली गई? अरे और का, देखा ता चिट्ठी भेजे हैं। कहेन जा रावण कोतवाल दे जा। या देखा, फिर फोन आई गई। फिर फोन आई गई? हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, दे दे बाटी, बताई दे हमका। हाँ, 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 रखा। अरे, का कहा था कमिश्नर? कहा था उनका नौकरी गई, अपने से चलब जेल में। जेल में? हाँ। अरे यार, गाँव के मनई अगर जान जाए तो का कही? एक नौकरी मिले रहे हो पुलिस का, और वो हाथ से चली गई। अब का हम बताओ बा, नौकरी गई? हाँ? नौकरी गई? एकर नौकरी गई? कहाँ की नौकरी गई? अरे नौकरी इनकर चली गई। हमार, हमार, हमार। और? और कोई? ना, रावण तो हम मेरे को पीछे आ गई। और चिट्ठी के कैसे कहा है? ई तो हमारा नमवा कैंसिल हो गया। लाओ हमका दिखाओ। कट गई। पढ़े उढ़े इनका हुआ, तब तो गई। खुली पोल तहरऊ। धारा 144 के दुन्नू जने लाग बाटे धारा। अरे भगवती के लुटी, तू झूठ बोला था हमसे। सोचा पढ़े ओढ़े ना आए इन। एमए बीए पास आई है। और तू यहाँ तहन नौकरी चले, तू भगवती के लुटी हमका हुकुम डोलावत है। जवन कहीं सुनी हम, जवन कहीं सुनी, केकर बंदूक है? हमार, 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 हमार। पकड़ तो, ड्रेस उतारा, उतारा। अरे ड्रेस तू उतरबू? हम पुलिस वाले की इज्जत करी थे, ड्रेस में नाहीं मारी, बिना ड्रेस के मार तो मार तो दो, दो ही रहा पाते। उ चले। रुक। हेलो। हमको तो छोड़ा। हेलो। हाँ। का? ठीक है। ले भैया, मामा बोले, तू बहुत वसूली कैले है। चल साहब, हम तब। अब दोनों जने 5 साल के जेल जाबा तू सब। तनिस देखा साहब के मैटर। अच्छा ठीक है, ठीक है, ज्यादा सुनो, अगर गाँव में पुलिस उलिस आवे, एसपी डीएसपी आवे, हाँ। बताए दे रावण शहर चला गया कमाए। हाँ, हाँ। ठीक है ना? ठीक। बताए दे रावण के लकवा मार दे, बीमार है। ठीक है। हाँ, ठीक है। झूठ बोल दे। हाँ, हाँ, झूठ बोल दे, हाँ। चला, ठीक। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अब 5 साल खातिर जेल जाबे तू। अरे तो का करी हम, का करी? तोहरी वजह से, हाँ, हमका तो परेशान कहे रहू है, हाँ, जब तक नौकरी रही पुलिस के, तब ले तो खूब पानी दू है। आज नौकरी फिर चली गई, तो फिर मारत बाटू हमका, अपन रंग दिखाई दू तू। कम बोला करा, और वसूली करबा गाँव में। जब तोका ट्रेनिंग खातिर लखनऊ भेजत रहन, का गाँव मिल गया? अरे गाँव में हम सोचे जौन ट्रेनिंग कई देई, हाँ? अरे गाँव से तो सीखब, गाँव का मनई इतना बेकार हो चुका, हाँ? वो जवन है बिना हेलमेट लगाए लैट्रिन करे जाता है, हाँ? ओकर बिना चड्ढी पहने दौड़ा जाता है। तब तो हाँ नौकरिया चली गई, ऐसन करबा तू तो। मंदोदरी ज्यादा पकड़ पकड़ जिन बोला तोका बताए देते ही। अब तू हम बताए देते, रावण रावण बन जा। मुझे ज्यादा रावण कोतवाल बन बना। अब फिर मारो तोका कोतवाल अब की बनाता हूँ। अच्छा ठीक है, जा भवानी जा, जा तू चली जा नैहरे अपने बाबू को बुलाए के। अब पैसा लावा, कुल पैसा गिना हमरे हाथे पहले। केथा तोका पैसा दे? बिना ता गिनाए बताए जौन पनिया ले आए हैं। पनिया ले आऊ, फ्री में ले आऊ का? तो कई रुपये दे है? तोका पैसा दे भाई हम? हम परेशान हो गए हैं तोसे। तोहरी वजह से हमारी नौकरी चली गई। हम का करे है? का करे है भगवती लूटे? गाँव में हम जब ड्यूटी पर रही, तो गाँव में गली गली छुछुआत रहू हा। हाँ? आ गाँव वाले के भरू हा, एकरे खिलाफ एफआईआर लिखावा, एकर नौकरी जाए, आ तबही हमरे कहे में रहे है। आज ही आवत हूँ, पंचा बतावत बाटू हमका। देखे रहता ही, ते देखे रहे। हाँ, देखे रहे, तबही ते आए घरे में, सार निकल के भगा हा। तोहार सहूर ऐसे रहे ना, तू ऐसे मर जाबा कौनो दिन। अरे, ओफर पड़ा तू। तू ही मर जाता ना। अरे, तै मर जा। तोरे हरामी आदमी पाई गए हैं ना। हाँ, जा। भागा यहाँ से, भागा। अरे, तै भाग। चप्पल वप्पल पहन के भागा यहाँ से। और कपड़ा उतार जा, ओकर दई आवा। हाँ, ठीक है, जा तू। कोतवाल बना है। अब वापस ठीक कपड़ा पहन ले। हाँ, नहीं जा। जा, हाथ दिन। का बताई? इतना बढ़िया हम कोतवाल के नौकरी पाए रहे, पूरा गांव हमसे डरात रहा। जौने के चली लोग थर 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 कांपत रहन। हमरे नाम सुन के लड़िका जवन रोवत रहे, वो चुप हो जाए। लेकिन लागत है अब जेकरे घरे जा पिटना के मार पड़े। अगर गाँव में देखाई जाब तो गाँव वाले हमका खेद के दौड़ा के मारी। नौकरी चली गई, का बताई। अरे राम।